एक मामा खिया, एक फूफा खिया, एक हमरे ससुरारी में ही हम, और सबके यहाँ कार्ड पहुँचावे क है। सुनो, जाओ और जाए के फूफा खिया ई सब कार्ड दे आओ। वट्ठू पे हम फूफा, मामा, मौसिया सबके यहाँ कार्ड पहुँचाए दो। ठीक है भैया, हमका पहले अपने ससुराल भेज दो। तुहका जहाँ कहन है, तहाँ जाओ। फूफा के हियाँ और केहू का भेज दो। फूफा के हियाँ तुहिन जइहो। तो हमहिन का है, और केहू नहीं है? और केहू है तो औरो जगह जाए के है। अरे तो औरो जगह हम चले जाई। आखिर फूफा, मामा, मौसिया के हियाँ का दिक्कत है? हाँ, है दिक्कत। पूरा दिन बीत जाता है, एक पैकेट बिस्कुट 2 रुपये वाला पार्ले से मांग के खाए लीन करो। कैसे मांगी? मारे शर्म के खाना मांग जात है। अरे तो घर से खाए के निकलो, नेवता बाटत जब दोपहर होत है तब भूख लागत है, खाए के कहे तैसे खाए लीन करो। एक बार कहत ही, दूसरी बार के इंतजार करित है।